अरे जीजी, बहुत जोर गर्मी होत बा, एकदम भगवान फूंक देहे हैं, देहिया बारी जात बा। अरे ललका बहिनी, का कहती है, एकदम ना घर मा रहाइस बा ना बहिरे रहाइस बा, इहे मन कहत बा कहाँ चली जाई। आ एक तो जीजी, इतनी गर्मी में कुछ खाए पिए के नाहीं मन कहत बा। जानी लिया जीजी, दाल भात सब्जी रोटी कुल बनाए के धरे हई, लेकिन खाए के हिम्मत ही नाहीं कहत बा यही गर्मी में कि दुई कवर खाए ली। इहे मन कहत बा कि एकदम ठंडा ही ठंडा कुछ मिले, उहई खाई, उहई पी। अरे भला कहत है दखिनहा बहिनी, हमार त इहे मन कहत है, उहई ठंडवा मिले, उहई दिना भा पी। हे जीजी हे, कि तो मैंगो जूसवा, उहे मैंगो जूसवा जवन मिलत है 15 रुपया गिलास, बहुत ठंडा ठंडा रहत है, राम दे मजा आ जात है पिए में। ऐसे ही हमरे चमेलिया के बापा चाहे जब बाजारी जात है, तब्बे हम उहे मैंगो जूस मंगाई ली थी। राम दे पी लिया दुई गिलास, तो आधा एक घंटा ले दहिया ठंडा नहीं रहत है। मारा बहिनी, कहाँ मिले रोज ठंडा या मैंगो जूस? आखिर पैसवा तो चाही, मैंगो जूस मंगावे के ताई और ठंडा मंगावे के ताई। हाँ, उ तो हइये बा जीजी, बिना पैसा के थोड़ा केहू फ्री में दे। यही मारा बड़की जीजी, अब की हम अपने कलुआ के बापा से जिद्दियाए के फ्रिज मंगाए है। वही फ्रिज में धई दी थी बोतल भरी भरी, राम दे एकदम ठंडा हो जात है, तब वही लागे पी थी। अरे बहिनी, एतनी गर्मी परत बा, एतनी गर्मी परत बा, एतनी गर्मी तो हम कहियो देखे नाहीं रहन। ए जीजी, कलिहा बड़काऊ बतलात रहे, हम सुनेन है, कहत रहे 47 सेंटीग्रेड तापमान चला गा बाटे। अरे बहिनी, ई नाहीं सुनियो, सब कहत रहे कि अगर 2-4 परसेंट और बढ़ी जाए गर्मी, त मनई मरई लागी हैं। और का बहिनी, मर जाबे करिहें, एतनी गर्मी केहू सही पाए? हे जीजी हे, मनइवा नाय, गोरू बछरू, चिड़िया चिड़िंगुर, पशु पक्षी सब एकदम परेशान हैं। अब परेशान काहे न हुए बहिनी? देखत यहाँ नदिया वदिया एकदम झुराई गई बा, नदिया में तो एक्का बूंद पानिया ही ना आई ना। हाँ जीजी, भल कहती यहाँ, पहिले देखती रही हूँ, यही दिन में घटवा पर नाई चलती रही ना, नाई बैठे मनई वही पार जाई नाई पावत रहा। लेकिन यही सैती देखत गेदहरे वैसे दौड़त हैं, यही पार से वही पार नदियवा में हाली के। अरे ललका बहिनी, हम देखि आएन पूरब से लइके पच्छू ले, कहूँ नदिया में पानी नाई ना कि एक्को बूंद पानी हुए। हे जीजी हे, वही दिना गए रहन कोहड़ौना बाबा कराही दिए। अरे हुआँ त देखेन एकदम झूर झंखाड़ भवा बा। बहिनी परुइया गई रहन हमरे सब कराही दिए, त गठिया ले पानी रहा, धोती वोती भीज गई रही, साया वाया एकदम सारा बोर होई गा रहा पानी से। अब की पानी आई ना आई ना, वहू का पानी झुराई गा। अरे जीजी, एक्को बूंद पानी नाई ना कि तोहार गोड़ भीजी जाए। नदिया में आके वो कंकरवा पथरवा कुल वहीं परा बाय। और फूंका परे जाए जीजी, एतनी गर्मी हुए लाग। ए बहिनी, हुए काहे ना गर्मिया? एक्को पेड़ पालो रहि गा बा, बगिया बीरो रहि गे कहूँ? हाँ जीजी, सही कहती है। अपने सबके बचपना में हम देखे रहन, हमरे नैहरवे में बतावत हई, एतनी बड़ी बड़ी बगिया रही, एतनी बड़ी बड़ी बगिया, आमे कै, जमुनी कै, महुआ कै, इहे जान लिया बगिया में हाली जातू, त तोहरे घाम ना लागत। दूर कहाँ जाती है बहिनी, हमार गवन जब आवा है, यही गउँवा में जहाँ हयू, ये ऊ पेड़ रहे, ऊ बगिया रही बहिनी कि बड़ाइल, सियार, कुल हरदम टहरा करे। बहिनी, एतना घना जंगल रहा कि दिन बैठे मनई बहिरे नाई निकरत रहा, डेरी के मारा। ओ देखा जीजी, अब तो 7-8 बजे मनई टहरत रहत है सड़किया पर ले। हाँ, तो अब कवन डेर बा बहिनी, न जंगल रहि गा, आ न जानवर रहि गए, तो खुले फाटक घूमबे करिहे मनई। अरे, तो मनई जंगल कटाए कटाए सब एसी कूलर का हवा लियत है, तो एसी कूलर का हवा लियत जाए। देखा केतना दिन एसी कूलर कामे आवत है। कुछ न कामे आए बहिनी, कुछ न कामे आए। अरे, जब पेड़ पालव रहबे न करिहे, हवा बयार बहबे न करे, तो एसी कूलर केतना दिन ले काम करे? बात तो सही कहती है जीजी, पेड़ लगावे एतना जरूरी बा, एतना जरूरी बा कि कुछ कहे के नाय। त खाली गलवे बजाए से नाय काम चलत दखिनहा बहिनी, लगाए एक्को पेड़ कि खाली कहती नहीं है। ए जीजी, तुहू जवन बात किहू, अबहीं परसोइये मंगाएन है आमे के दुई पेड़, 700 के। और खंझवा में ले जाए के गाड़े है। हम तो जीजी पैसा वैसा में नाय खरीदेन है, मुला मंगाए रहन बढ़िया दशहरी आम, और कलमी आम, और दुई चार ठो लंगड़ा आम रहा। वका जीजी मुँहे लाए नाय खाए रहन जुठार के, चक्कू लाए काटी काटी मलगज्झवा निकाल लिहे रहन, और किसुलिया लाई जाए के गाड़ी देहे रहन। ऐसे ती जीजी कुछ नाय त हमरी केत्ते केत्ते पियड़ भवा बाटे, बढ़िया हरियर हरियर। और का ललका बहिनी सही करियो, देखा जे काटिस ते काटिस पेड़ पाला, अकेले वही के नाई भोगे के बा, अपने सबके मिलके भोगे के परे बहिनी। त ई अपने सबके जिम्मेदारी हुए कि ज्यादा से ज्यादा मात्रा में पेड़ पालो लगावा जाए। काव लखत यहाँ बहिनी टुकुर टुकुर, तोहरे सब जनी से कहत हई। हे भैया लोग, वहरिया कहाँ लखै लागा, आपो सबके जिम्मेदारी बा। सब जने यही सीजन में कुछ नाय त तीन तीन पेड़ जरूर लगावत जाए, एक महुआ के, एक आमे के, एक नीबी के। और का जीजी, अब्बे एक एक पेड़ सब जने लगाई दिए, तब धरती हरियर होई जाए। हमरे आंचल कार्टून कॉमेडी चैनल से लगभग 3,99,000 सब्सक्राइबर भैया बहिनी जुड़ा हैं। तो जितना भी हमरे चैनल के सब्सक्राइबर भैया बहिनी हैं, सबसे हाथ जोड़ के हमार निवेदन बा कि अगर सब जने अबकी सीजन में एक एक पेड़ लगाई दिया जावे, तो 3,99,000 पेड़ वैसे लाग जाए। सोचा दीदी, धरती के हरियाली कितनी बढ़ी जाए। तो भैया बहिनी, हमार बतिया मजाक में न लिया जाया, बहुत सीरियसली बात हम करत हई। अगर सबही जने हमार बात मान लिहा, अब अबकी सीजन में, यानी कि बरसात में एक एक पेड़ लगाई दिहा, तो जान लिहा हमार वीडियो बनाउब सफल होइगा, साथे साथे चैनलवो सफल होइ जाए। तो जितना भैया बहिनी लोग मोटका जिज्जी का मोहात होइहैं, सब जने पेड़ जरूर लगइहैं। वैसे भैया बहिनी, ऐसे ही तो बड़ी जोर गर्मी हुअत बाटे। राम धे, सूरज भगवान एकदम तपि गवाए हैं, एकदम बरी बुतात हैं, यह जान लिया। भैया बहिनी, यह मौसम में तो पेड़ लगाउब एकदम बहुत मुश्किल बाटे। बस 10-12 दिन और रुका रहत जा, ना एक महीना। ओकरे बाद जब खूब घनघोर बरसा होए लागे, तब लाई लाई एक एक पेड़ लगाई दिया जाए, न सींचे के परे, न पाते के परे। पानी बरसा करे, ऑटोमेटिक वो अपने तैयार हो जाए। हाँ जीजी, सही कहे, यही घामे में अगर पेड़ मनई लगाई दे, तो घामे का मारा उबरी जाए। हाँ, अगर मान लिया भूल चूक में कहियो पानी ना दे मिला, तब तो झुराए के ठुंठा हो जाए। हाँ, तो यही के मारे कहत हई ललका बहिनी, अबहीं भैया बहिनी रुका रहे थोड़िक दिन, कुछ ना तो एक महीना रुका रहत जा। जब खूब बढ़िया बरसा हुए लागे, तब वही लागे एक एक पेड़ लगाई दिया जाए। बस ज्यादा ना बहिनी, एक ही दुई पेड़ लगाई दिया जाबू, तब जान लिया भले बा। अरे भैया बहिनी, पेड़ पालो लगा दिया जाबा तो आप ही सबका फायदा होए। बढ़िया शुद्ध हवा बयार मिले, फल खाए के मिले, छाह मिले, लकड़ी मिले, पशु पक्षी का रहे का स्थान मिले। चला ठीक बा भैया बहिनी, बताए तो देहन है आप सबका, लेकिन सीजनिया आवे दिया, जब बरसतिया होए लागे तब एक दाईं आप सबका फिर से हम चेताई दियब। मान लिया ध्यान से उतरी जाए तो आप भुलाई जा सब जने पेड़ लगावे का, तो हम फिर से ध्यान देवाउब। हाँ, लेकिन पेड़ जरूर लगावा जाए। हे जीजी, बस इहे खाली जानकारिये दियत रहबू अपने दर्शक भैया बहिनी का कि एकाध ठो गीतो गनई सुनउबू? हाँ जीजी, बतकही सुनत सुनत सबके जीव उबियाई गवा होए। अब तिनची मनोरंजनो कई दिया। हाँ जीजी, तनी मन मनसावन होई जात, त नीक लागे लागत है। का कही बहिनी, गर्मी के मारा वैसे नाई रहाइस बा, तोहरे सब जनी तब और गौनई गौनई केहे हयू। अरे जीजी, एक हाथे बेनवा डोलाए जा, आ मुँहा से गाए जा, कौनो हियाँ हथवा लाई गावे के बा? हाँ, ठीक बा हो ललका, देखत हई हमरे दर्शक भैया बहिनी कब्बे से टुकुर टुकुर लखत हैं, आ अपने दर्शक भैया बहिनी तय गनवा त गउबे करब हम। नैहर कई ठंडी बयार हो, ससुरे नाही जाबे। नैहर कई ठंडी बयार हो, ससुरे नाही जाबे। सासू चूल्हा चौका बर्तन मजवावई। सासू चूल्हा चौका बर्तन मजवावई। गोड़ दबावई, मूड़ ठोकावई। गोड़ दबावई, मूड़ ठोकावई। जिया जरी जाला हमार हो, ससुरे नाही जाबे। जिया जरी जाला हमार हो, ससुरे नाही जाबे। अरे नैहर कई ठंडी बयार हो, ससुरे नाही जाबे। अरे नीक लागे ठंडी बयार हो, ससुरे नाही जाबे। एक तो जीजी वैसे गर्मी में जीव हाल बेहाल भवा बाटे, ये बुढ़िया और अति मचाए रहथिन। अरे दखिनाही, बुढ़ियवन से ज्यादा जेठनिया उतापात मचावथिन। हाँ जीजी, जैसे जीजी देखा है जनी केतना परेशान है अपनी जेठानी से। बड़की जेठनिया तो हुकुम चलावई, बड़की जेठनिया तो हुकुम चलावई। बैठी रहई अपना हमसे सारा काम करवावई। बैठी रहई अपना हमसे सारा काम करवावई। कपड़ा धोवावई अउ पानी भरवावई। कपड़ा धोवावई अउ पानी भरवावई। अरे लचि गई कमरिया हमार हो, ससुरे नाही जाबे। अरे नैहर कई ठंडी बयार हो, ससुरे नाही जाबे। नीक लागै ठंडी बयार हो, ससुरे नाही जाबे। अहे बहिनी, एक बात अउरी बा, अगर ससुरारी मा नंद अहैं, अच्छा नीक अहैं बहिनी, तब तो जान लिया भले भले बाटे, भौजाइन के जिंदगी हंसी खुशी पार होइ जाए। लेकिन अगर खुर्राहट नंद मिल गई बहिनी, तब यह जान लिया जिंदगी एकदम झंडई बाय। अगर खुराफाती नंद मिल गई बहिनी, तो यह जान लिया पूरी जिंदगी खपड़ी पर खतरा मडराते रहे। जबले रहिहैं बहिनी, तबले जान लिया भौजाइन सुख से नाय रहि सकतीन। अरे होए जिज्जी, खुर्राहट होए चाहे फुर्राहट, शादी बियाह होइ जाए, वैसे अपने घरे चली जइहैं। का बोले उनके सबका। ए या, अरे ललका बहिनी, अबहीं तो पॉइंट वाली बात किहियो। अरे जब ससुरे जात हिन तबे त अखिए खुलत है, तबे समझ में आवत है भौजाई कदर। आ चुप मारे रहा जीजी, हमसे तोसे कवन मतलब बा, जे जैसे करे वैसे भरे। हे नाही तो तुहू दुनिया के बउआ लइके बैठी जात ही। हम तो कही थी बहिनी, भगवान जेका दिए तेका नीक नंदी दिए, खुराफाती दियबे न करें। नाय बहिनी, हमरी खान मिल गई त जान लिया जिंदगी तबाह है बा। देखी ननदिया का जिया जरी जाला, देखी ननदिया का जिया जरी जाला। काम कौन कइना हमका सोहाला, काम कौन कइना हमका सोहाला। अरे लई लई के घूमे रोज यार हो, ससुरे नाही जाबे। अरे लई लई के घूमे रोज यार हो, ससुरे नाही जाबे। नैहर कई ठंडी बयार हो, ससुरे नाही जाबे। नैहर कई ठंडी बयारी हो, ससुरे नाही जाबे। आ फूंका परे जाए बहिनी, कहे कौनो फायदा बाटे? बिना ससुरे गए कामे ना चले, बिना ससुरे गए गुजारा बाटे? नैहरवा में रह के मौज करे बहिनी, त ससुररिया में बर्तनवा के मांजे, झाड़ुइया पोछवा के लगाए, भैंसिया गोबरा के बहाए? हाँ?